का यार मुनीम? हाँ मालिक। अपने भट्टा की ईंटा कहाँ कहाँ तक जात बा, पता है? हाँ, पता है। कहाँ तक जात? सोराव, फूलपुर, कन्हईपुर, बहुत दूर दूर तक जाता। अरे जात है, कुछ मिलता हुआ है? हाँ, मिला तो है। कितना मिला? दू जगह के मिला है। और जगह के? अब नाहीं मिला है अभी तक। का चाहता, अपन भट्टा बंद हुई जाए? नाहीं, भट्टा जिन बंद होई। अरे कितना लेबर काम करे हैं, सबके पैसा देइ का यार, पैसे बाकी रह जाए तो कैसे चली अपन भट्ठवा? देही, पैसा देही। और तू दू ठी लेबर आवत रहन तो है? हाँ, आवत रहे। कहाँ बाटे? रास्ता में ही आवत है। चला ठीक है, आवे दे तो हमसे बात करे का है। जाने वाला लवकुशवा, ई घामे में हमार काम वाम करे के नाहीं कहत भट्ठा मन। हमरो मन नहीं कहत, घामे में इतना ईंटा जरत रहा था, धोए ढाए हमार हाथ छाला पड़ गया था। वही तो बे, आज के चलते कहते बे, ट्रैक्टर दे चलाओ तो बे, आउबो नहीं ना आउबो, वो तो पैसो नहीं देता है, दिहाड़ी रोके है। हाँ बे, ते ट्रैक्टर चलाए, हम वो टाइम मिल के उतारब। हाँ, चल, आज दिहाड़ी मांगब। हाँ, ठीक है, चल। मालिक आइए। आइए का? हाँ, हाँ। आइए, दोनों तो हले बरोबर। हाँ, आइए। इन्हन के कही दे। हाँ, ये, दोनों बताई दे। ये अद्धा लाद द, ऑर्डर आइए पहुँचावे का है। देखा मालिक, हम ईंटा ऊंटा ना लादब ओदब, हमका ट्रैक्टर चलावे दा, वही हम करब बस, और कुछ नहीं आज। पता है तोका ट्रैक्टर में कई गेर होता, चला उबा तू। हमका ना बतावा, हमन हम सब जानत है, यो एक ही खेचुआ वाला गेर होता है, एक ही खरगोश वाला होता है, हमको जो बताओ। खेचुआ और खरगोश ते छोड़, चाहे ईंटा भर, ऑर्डर ये लादे का है जा। देखा यार मालिक, हम ईंटा ऊंटा ना भरा, हमार दिहाड़ी दा, ऐसे थोड़ी काम करब क्यों घामे में। काम अगर ना करब तो पैसा ना मिली, चाहे जौन करे क्यों कही मैं। ठीक है मालिक, आज काम करबे, लेकिन हमार संझा होत 29 दिन के, आज एकल 31 दिन के पूरा मजूरी दे दे, बताई देते हैं। पैसा तो नहान के मिल जाई, चिंता ना कर। और अद्धा गोलियावा के रहे तो जौन ईंटा रखा है, जो ओकर चट्टिया दे जा। ठीक है, जा, चल। हाँ, जा। चल। सुना मुंशी, जौन लेबरन गा है ईंटा चट्टियावे, जा देखा चट्टियावत है नहीं। ठीक है, हम जात ही। जा। देख बे लौकेकवा, तो ईंटा ढो, तनिक हमार जितना मन करे हम उतना ढो, ठीक है नहीं? तमहू जितना मन करे तमहू ढो, और का? अब अहीं जौन लपड़ा मारे सो खाले ढो, चल ईंटा ढो पहले लिया के साथे, चल, चल ढोवत है हमहू साथे, चल। सुन बे, हम दू ढिलाई जाए पाओ, दू ढिलाई जाब। अब अहीं तोहका भाई ईंटवा धई जौन पड़ाका मारब खाले ढंग जा ससुर, इतनी हाथी ये शरीर है, दुइये ईंटा ले जावे। एक ही और ले। अरे नहीं तो तीन ठे ले चल। हाँ, चल। ए, रुक, ई वाले ईंटा के ले जाके चट्टा नहीं लगावे का है, ऊ वाले ईंटा के लगावे का है। अरे यार मुंशी, एका तोका पहले बतावे के, आओ चल यार, धई दे एका। नहीं यार, यही ईंटा के चट्टा लगावे का है। ले चल यार। नहीं, नहीं, यही रख दे एका। देखा यार मुंशी, अब तू हमार पारा उहाई करत हा। एक दाई साहब सब बताई दे, कौन ईंटा के चट्टा लगावे का है, धाई एका ओका ना बतावा, ठीक है नहीं हमका? चल नहीं यार, नहीं, एका हुआं नहीं चला। तो यार मुंशी यार, अब तू हमार पारा उहाई करता, ईंटो वाले अब ही मारा तो खपड़ोई चपड़ोई फाटिन जाए, दिमाग खराब करवा हमार तो। अरे यार, हम भूल जाते, ई वाले ईंटे के चट्टा लगवावे का है कि ऊ वाले ईंटे के चट्टा लगवावे का है। हमका लगता है वही ईंटे के चट्टा लगवावे का है। अब आहे हमहू भूल जाब, तू मुनी माटा ही ईंटवा से मारो खपड़ोइया फाट गए और एहनी पुरु जाबा तुरंत। दिमाग ना बतावा, जौना काम करत है करे हमका लोग, ठीक है नहीं, जा तू अपन। चल यार, अपने लोग ले चली का। करब नाही केहू पे रहम मैडम जी, करब नाही केहू पे रहम मैडम जी, प्रतापगढ़ के हई दबंग मैडम जी, डरा नाही नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़ के हई दबंग मैडम जी। अरे यार मालिक, बहुत खतरनाक लेबर है। का भा? हमका मारे दौड़े, काहे ईंटवा से मारे तोर खपड़ई फाट गई। तू नहीं मारा का? हम काहे मारी, मार दे, हम भाग जी ना ना। तो पहले तू झगड़ा करे, पहले उन्हन। पहले उन्हने कहे, हमके हियाँ न कर, हुआँ हमार दिमाग कोई नहीं काम करे, इधर उधर काम बता दी, गुस्साई गेन। उन्हन के पागल कुकुर नहीं काटे बा, जरूर तू उनको लपर लपर करे हो बा, उल्टा सीधा काम बताए हो बा। बताओ तही ना, हमार दिमाग कोई नहीं काम करे, सीधा उधर उधर कही दे, इसे गुस्साई गेन। ना सकी, तू बहुत लपर लपर करे दे, वही उल्टा सीधा काम बताए हो बा, तब उन्हन गरमान हुई है। ठीक है, जाए भेज दे, उन्हन बताई दे, करत हैं काम। ठीक है, करे देता हूँ। बड़ा गरमत बा। का बैठ गए बे? अबे थक गई बे, तै ढो। हमन ढो, मऊ थक गए, मऊ बैठा। अब अहीं ढोया ना तो ई चप्पल देखत ना, उतार के मारब, 25 ठे गिना बेग खियावे, दिमाग खराब कर बताओ। दे सारे ढो नहीं तो। रुक जो, जात है। हाथी ये शरीर लीना थक गा। ढो, ढो, हम तनिक आराम कर ले। लाइक जाया ईंटा ना, ये पड़ाका मारब सारे हाथ फैलावे कुकुर ना। दे लाइक भाग सारे नहीं तो। बहुत देर होइ गया यार बैठे, आवा चली देखि आई का। हाँ चलत ता, लेकिन उन्हन से अकड़ के बात ना करे। काहे बिना? नहीं ईंटा फीटा जवन पही उस चाप देहिन उपरू जाबा। हम उनका खुदे ही चाप दे, भट्टा मालिक से पहले हम बहुत बड़ा गुंडा खुदे ही रहीन। चला फिर चली। आवा चला। अरे मालिक आवत है। अरे हाँ यार, ई मलिकवा ही आटे, चली ईंटा ढोई लेने, तब ही आई बमकी। ऐसा कर भाई मोटू, तै थक गा है यार, हम कब देखते हाफत हो पता, तो बैठ ही आराम कर ले, हम ईंटा ढोवत है, ठीक है? ठीक है, ढो ले यार। हाँ, हाँ, बैठ गया, बैठ गया। का बे मोटुआ, तै काहे बैठा, ईंटा काहे नहीं ढोवता, उ लड़किया अकेले ढोवत बाटे। अरे यार मालिक, हमहिन ढोवत रहे, बाइन ढोवाई लाग। हटा यार, ढोई दे ईंटा। देखा था कितना हाफत बाटे, मेहनत करत बा। देखा यार मालिक, ई मोटुआ सार अकेले ही बैठा है, कब्बे के हमका मार मार ईंटा ढुआवत है। हम देखा था, भाई नहीं संझा पैसे मांगे ना, तब इनका देही थी हम पैसे। वही मालिक देख ले, का अभी नहीं उठा था, देख ले। चल काम कर। नहीं यार मालिक, ई झूठ बोलता है, हम ढोवत रही, बैठा ना, तोका देख के सब भगा है। तै मुंह बंद कर, चल ईंटा ढो, नहीं पैसा संझा ना देबे, चल। हाँ, देख ले मालिक। ये कहाँ बैठ गया? देख ला मालिक, हम कब्बे दू चट्टा ढोए, हम थक गए यार मालिक, कब्बे ढोवत रहे ईंटा। जा ढो। अरे यार मालिक, थक गए यार। चला ठीक है, अच्छा आराम कर ले, लेकिन तनिके देर आराम करे। ठीक है मालिक, ठीक है। ठीक है। हाँ मालिक, अपने लोग चली। यार भाई, मालिक कहाँ है? अरे यार मालिक, हम ही ना ही देखा था, पैर पैर रखे बैठा है, तोका मालिक हम ना जनाता ही। हाँ ठीक है, हम तोका मालिक देखे का है ना। ए लौटे, आओ ईंटा ले जा जल्दी जल्दी। जा दौड़ के लेके। देखा, मालिक ही ना आटे ना। हाँ, मालिक जनाता है। हाँ, तो बोला। हमका ईंटा लेके हन। कौन लेके हो? औगल लेके है, सेवरा लेके है, कि पक्का ईंटा लेके, कौन ईंटा लेके है तोका? अरे, ई सब ईंटा ना लेके, बढ़िया ईंटा लेके, कौनो बा बढ़िया ईंटा? बहुत बढ़िया ईंटा है। अगर नंबर 1 के ईंटा लेबे, 14,000 रुपया टाली पड़ी तोका, हम बताई देते हैं। बड़ा महंगा बताओ था, कुछ कम बताओ यार। अरे यार, का महंगा बताओ, महंगाई जनते ही आती, सब पथार ना है, बारिश होता है, ईंटा पथार ना ही आए, न भट्टा चलता, फुकार ना है भट्टा, तो वो ईंटा जो है ना महंगा बिकबे करी। चला तू इतना रिक्वेस्ट कर दे, तोका 2000 कम दे दे, 12,000 दे दे है। ठीक है, ला बयाना दे दे, लदाक भेज दे है। एका कहाँ बयाना देता है? अरे यार भैया, भट्ठा क मालिक नहीं, नहीं देखा था, पैर और धइके बैठा है, नहीं बयाना देबो, का बयाना देबे? घंटा ही मालिक है। नहीं बे मोटुआ, शांत है, नहीं, ये अद्धा ला मारब ससुर, खपड़ोई फाड़ गया, वहीं बोल बोल लिबिर लिबिर जाता तो। तो चुप रह बे, तै मालिक है का? तब भैया के मालिक है? मालिक और का वही मालिक ना अटे, ईंटा ढोए वाला अटे। इधर मालिक है ना? हाँ। ठीक है, हम जाते हैं यहाँ। सारे तोहरे वजह से अब हम 14,000 रुपया नहीं पाए, 14,000 रुपया पाए जित। ते सारे एकदम गद्दार हमसे जलत है। हम गद्दार है तो छिनार रहत है। साले हमका छिनार बोलबे का, तोर बुआ एक भाग गई का बे जो छिनार बोल रहा है? बोलबे। ते सारे हमका गद्दार बोलबे। सुन लो मुनीम, ये जितनी लकड़ी यहाँ है, सब अंदर रखा है, भीगे ना पाए, मौसम बहुत खराब है, बरसात आ गया है। ठीक, ठीक, हम पूरी लकड़ी अंदर रखवाई देबे। और प्रधान से बात कइले, जितनी कॉलोनी पाए, ईंटा अपने घेर ले जाए, सब उठाए ले जाए। कॉलोनी और प्लस नाई नाला। यार भैया, हमका ईंटा चाहता है ट्रैक्टर। मिल जाई। हाँ बताओ, कितना तक रेट ओट भी बतावा। रेट बतावा इनका। 15,000। का 15,000 मुंशी जी? अरे यार मुंशी जी, हमरे गांव में एक भट्ठा है, वहीं 12,000 में ईंटा मिल जाता है। 12,000? 12,000 में गणटेढ़ा देही। नाही यार, एकदम सीधा ईंटा रहा, एकदम मस्त ईंटा रहा था। सीधा भले दे दें, लेकिन 4-5 साल में उ लोना खाके झर जाई, तोहार घर और गिर जाई, दबाई के मर जाबा, कोनो मतलब निकली ना। नाही, गलत बतावा था, कुछ ज्यादा रेट है, हम लेबो अपना, हम जाते ही अपन। तनिक बढ़ जा 1000-2000, बढ़िया ईंटा लई जा घरे। बताओ सही से कितना देला बतावा। बताई दे यार इनका। यार भैया यार, 14,000 लागी। यार भैया, हम 14,000 ना दे पाबे, अगर 11,000 थोड़े बतावा, देख दे दा। नहीं, 11,000 ना पड़ी। ठीक है, फिर हम जाते ही ना दे पाबो तू लोग। अरे यार, जा ओका समझाए ला, अगर 11-12 हजार दे दी, तब वो अपन लोग के कम हो जाए। जा ओका डील करा जा। जा दे, 12,000 तय कइली। जा, जितने दे उतने दे दे। अरे यार भैया, रुका, तू भगा जाता है। अरे यार, भागी न तो का करी, इतना महंगा ईंटा देता है। महंगा नहीं, 1000 और कम कर दे, 13,000 देता ही ले ला। अरे यार, 13,000 ना हुई, 11,000 बतावा। का यार भैया, तू मेहरारू तेरा 11,000, 11,000 करता है। ठीक है, कितने देबा बताओ? अच्छा। दे दे, 12,000 ले ला। ठीक है, चला, 12,000 चला, लदवारी का, चला। यार, हमें चट्टा है, तू जा देखा रहा, जाके मालिक लाए। ठीक है, जा। अरे यार मालिक, ईंटवा तय कइली है। कितने के तय करे? 11,000, बहुत हीच काच करे। 1000-1500 नहीं बढ़ा? बढ़ाते ही नहीं रहन। का कहत रहन? अरे कहत का 11,000 तक नौ बढ़ते ही नहीं रहन, 11,000 डन कइ दिए ही। तो 11,000 पे तय कइले। हाँ। ठीक है, जा ईंटा लदवाओ। अब पैसे नगद ले ले, सुबह से बहुत उधार करता है, हमार दिमागो खराब होत बा। ठीक है, हम जाते ही। जा लदवाओ। 12,000 की ईंटा, मालिको की 11,000 बता के 1000 पेल दे। चलता ही। अरे यार, ईंटवा देखा? हाँ, ईंटवा मस्त है, एक लदवा ईंटवा। ठीक है, पैसवा देबा? अरे पैसवा जो ट्रैक्टर वाले लेके आई ना, वही दे देबे हम, हाँ। ठीक है, दे दे है। हाँ, ठीक है, जाते हैं हम, लदवा भेज दे है। ठीक है। अरे यार, मोटुआ बहुत तेज पियास लगे, चला पानी पी के। मालिक साहब तो पानी नहीं पूछे। अच्छा। चल पी गई, चल। चला अबे पानी चला। पहले उठ मोटुआ, पहले तो उठ। तो तू इतना मोट गया, पूरा पानी नलका पी जाए, सूख जाए भाई, तो का हम पियब? पहले चलाओ तो हम पी ले, तब चलाई तोका। चल ठीक है, पियो। हाँ, चलाओ। चौंक ली रहो तो आओ, चलाओ, हम पी। आप ही उठा रहे, पिए माफ कर दे रहा। बस कर सारे, नहीं नलका सुखा जिया, चल। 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 का यार मुनीम, लेबर भेजे रहे, ईंटे भरवे, लेबरवन कहाँ गए? हाँ यार, वो तो हमहू देखत है, लेबरवा अब्बे नहीं है। तब का करी? का करी के आगे उधरे कहूँगा, वहीं चलाओ देखी। आवा। या देखा, या घूमत है, या। कबे तो हम दोनों करे ईटा चट्टी, एक तो ना हियाँ का करता है? देखा यार मालिक, सुबेरन से ईटा चट्टिया ते घर में कब पानी पूछा, लेके आया पानी, पियास लगी रही, वो पानी पिए गए रे। यार नान के हमेशा नाटक, कहूँ पियासा रही, कहूँ थका रही, कहूँ कुछ रही, कहूँ कुछ रही। वो तो नान के बहुत नाटक है यार। 2 घंटा में पानी पिए जाता, 2 घंटा गायब रहे ना, हम एक दाएं देख के गए रहे। तबे मुंशी बा ज्यादा ना बोलो, हमार पारा खाई कर दा। अबे 1 घंटा भो, आधा घंटा ना हो पानी पिए गए। 5 मिनट ना भाव। हाँ यार। अगर ऐसे काम करबा भाई, हम काम पे ना रख पाऊ तोके लोग के। अरे ना रखा यार, का तारे एक भट्ठा है का? ऐसे भट्ठा 50 ठी है, हम और कहूँ काम कर ले। कहते यार दिहाड़ी दे चलिए अपने लोग। दिहाड़ी तो जाई हम सबे। हम दिहाड़ी उहाड़ी ना दे पाओ, काम सही से नहीं करे, हमरे मन के काम नहीं बा, हम पैसे ना दे भाई। ठीक है, जा तू ना दे जा, कबो अटकबा तब बताऊ भाई। ठीक है, जा, जा, बिल्कुल जा। ठीक है, इनका जाए दिबे, लई गए ना अपन लोग के 20,000 लई जाता है ना, ट्रैक्टर लिया छे, चार ट्रैक्टर ला लई जाब, 40,000 में अपने लोग लई जाब, खुद ही इनका घाटा लागी। आओ चलिए अपने लोग। चल ठीक है, चल।